इनके भैकरवा आए रहन है। अच्छा। गाना बजाना बड़ा ठीक है। हाँ बाबू, जिन कहा जो नाच नाच। हाँ, ये आए तो गए बेटी। बैठा, बैठा। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। भौजी नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। अरे रामा के दरबार में चला जाई की पूरी सब्जी खाई रे हारी। कि राह चलीला तो टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़ौला। चलता ही फगुआ आइ गया है, देखी बाबू का हाल चाल है, जल्दी आउ नहीं पाइत हम। का थी बाबू? हाँ। खनवा चलते खा लेते, खनवा बन गया बाटे। खनवा? हाँ, खवाएंगे तो रहे, लेकिन जौन अटे का ताई, का? बिट्टी का कहीं करे रही टेलीफोन? हाँ, करे रही है, आवइया तो रही, अबे आई नहीं अभी तक, का निकाली। अब देखा, अरे साला आ जात रही, अब की देखा, अब बना भाई, अब आ जाती जौन होए तो भाई, और कौनो नहीं रहन है। हाँ, ये आए तो गए बेटी। बैठा, बैठा। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते। भौजी नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते। और बाबू खाना न खाया? अबे ना कुछ ना बिट्टी, का ताई, का हाल चाल है? बहुत मया लाग रही बाबू, हम कहे जब से माई चली गई, आ नहीं पाए जल्दी, का करी बाबू, हम बहुत परेशान रही, तो न हुआ रहते। हाँ, वो तो आइए। अब हम अकेले का करी घरे में? हाँ, वो तो ठीक है। ए, ले जा दुल्हन का पानी। हाँ, चला बेटी, चला, चला घरे चला। ला दे बैगिया दे, हम का बचा। हाँ। ओकरे बाद अब निक से दुनिया सबको मिलके बनवा है। हाँ, हाँ, बाबू, चला। ठीक है, चला, ठीक है भगवान। आओ बेटी, आओ, चला। ए भौजी, जानती है? कल है त्योहार, आ जाई, काका काकी सनी मिले आई। हाँ, ठीक है, जा बिट्टी, ना तो मैं गोजियो ओजियो बनवे लागब, जानती है, टाइमो ना मिले। जा, जा, मिले आवा, जा। हाँ, जा, जा। हम जाई बर्तन वर्तन धो ली तनी घर में, गिलास उलास जूठा है सब। ये ना, सबका जो टक्का ही देते हैं, का बाटे? काका हरे से मिल के बहुत नीक लागत। कहाँ जाती है बिट्टी? जात नहीं बाबू, काका हरे से मिले के रहे। हाँ। मिल के आते, तू कहाँ जाता अब? अब जाती उनका जो अटे भाई जो अटे खाना छोड़ दे, बताई जाई उनके जार दी। तो का जिंदगी में भैंसे गोरू, चला जल्दी आए घरे चला, चल। चला, मावती आए। हाँ, चला। चला। कहा थे भैया? हाँ। तोहार साथ तो हमका बिल्कुल पसंद ना आया। काहे का? जौने गाँव जात है, कुकुरो नहीं भूंकते, ताहे इस तरह मुंह खराब है। चला रे, आप चल, देखा, दबावत है मैं तो। सुन, जानता है? ए, फगुआ आई है कल। अच्छा, अरे, फगुआ कल है, जौन चार पाँच के दिलवा है, वही बरस चलते हैं मांगे खाए। हाँ, तो चल, ई धंधा पे लाग रहा। लेकिन भैया, हम तोरे साथे नहीं जवैया है। हाँ रे। चला, देख लेते हैं। क्या दे रहे हुआ? कहा था ही? हाँ भैया। तो कौनो जाने ना कहा था ही, ले आग ना आए संझवा खातिर पिए भी। यही सब के जनवा दे तो फिर बदवा में का पिए होई। भाई न तेरा तो बोलत ना बने रे। ए, भाई तो जी आई है भैया, लागत बड़वार मनई है। हाँ, चल देखी तो उनके हियाँ तो। सुना। हाँ। सब के जो मांगे, कुछ न के छोड़े के ना, ना, ज्यादा कुछ बोले के ना, डबल डबल लेके आओ, चल। ठीक है। हाँ। भौजी, ए भौजी, आवा तो। बिट्टी बुलावत ना का? आवा बैठा, दिन में कामे करत रहत है। बिट्टी बाबू कहाँ गए? बाबू यही मिला रहे ना, मोक्तरा जाता हूँ उनके, बाबू जाता है काका के भैंस जा रहे। अब भौजी जानती है? हाँ। का हम कहे का जाता है, चला घरे, हम गा रहे खेतवा में, और उनके अब देखा बिट्टी कालिया बे उबे भाऊ हूँ, कब आऊ हूँ? अबे आ जाऊ, मैं भुलाए जाई थी, अबे आ जाऊ हूँ। अब बतला पाए ना बाबू रहन है, अब चला तनी 10 मिनट बतला लीजिए, बाबू का तो गाँव भैंसे झरे खाती है ना। उनके भैंसी जो नटे दूधवा ना देत रहे 2-3 दिन से। तो उ कहत है कल होली अटे का का खाबू? तो जौन बने वो सब खावा जाए घरे में जो नटे। जानती नहीं भौजी, वो तो परदेसवा यहाँ, त्योहारे छुट्टी नहीं पौतन। अब बाबू के बड़ी मया लागत है, बहुत मया लागत है, इसी चली आए। अरे चला, कौनो बात ना, आई गयो बिट्टी, ठीक है, आई गया, अब अपने घर समझा एका। अकेले रहबो नहीं, मना नहीं लागत रहा। हम वो अकेले तो रही थी कि हइये नहीं बाटे, अब बाबू रहत ही, हम रही थी, और हाँ, परदेस में आपके साथ बोल देगा, वो बन करी है। गए खेतों में कोरो उचारे भैंसिया का, तो देखे बाबू का सींच दे यहाँ। और माँ गोड़ ओड़ धसत रहा, हम चलिए ना उचारे। अरे ठीक है, आया घूमा टहरा, तनिक आराम करा, का हुआ? और भैंसिया देखत ही हरियर नहीं पाया, हरियर ओरियर नहीं दे, तू का मार चिल्ला दिया है। नहीं, चलते वहीं देब बिट्टी, ऐसे बात ना, चलते वहीं देब, देखात ना है, कान निकाल खाओ तो ना गए, नो कहे तो कहा था, चला झार के आवत है तो खाबे। हाँ बिट्टी, उसे अरे भौजी जानती है, हमें बहुत मया लागत, देखा हम आए तू नाही जाती है, हमका बहुत नीक लागत है। और अब हम कहाँ जाई, हम जान ला अपने नैहरे में अकेले हूँ, कौनो बहिन वहिन ना रही हैं। भौजी ये जान के नाही आवत रहे, लेकिन हम कहे का जानी भौजी चली जाइए, बाबू अकेले रही हैं। ना, मऊ का अच्छा लागत है। अब उ कहती का खाबू दीदी? चलाओ। लावा ए मलकिन, लावा द्या, कुछ पहुँच गया है। कुछ हमहू सबके दे। अरे कहाँ चला चला होता, हुए हम रहता नहीं के? बैठ रे, बैठ, बैठ गया। अरे राम हो। कहाँ तू सबे चला आवत है, यहाँ बैठा था, यहाँ ठिया लगा के एकदम। अरे कहा तही बहिनी हो, कल जौन अटे फगुआ बाटे। ए, खोरो मत करो, खोरो मत करो, ओम करा। का जानी कई दिन से नहाए ना, देखत ये, देखत ये, अरे जी। कल जौन अटे फगुआ बाटे, तो लाओ बहिनी खा ली, जौन सोहारी बनी होए बासी ते वासी। ला बहिनी जाओ, जौन कुछ होए खाई। ना दो ना काढ़े, अबे अपने बनक जुआ नहीं आया, आ गेन मांगे। पहुंच गए, आ तनी दूरिन बैठा। अरे दूरिये तो बैठा है, कहा ते गोझा ओझा तो पहले न बन जाता ना, 2 दिन पहले। हाँ। हमरे ना बना बा। ला बासी ते वासी हो, जौन मलकिन दे खाई, जौन आटे। ए भैया, इनका सबका बोलाऊ खूब आवत है, कहा ते ऐसे? जबरी बतियात हैं। मलकिन, जौन भैंसी जी है, माठा उठा मार हो, दे दे। दे दे कुछ हो, आज भी आन के जाई, जाई दिन को माठवा दे दे, पी ली। देखत हिया भौजी, देखत हिया, हाँ? ए, ए, दूर, दूर, दूर। का जानी, का दिन से ना खोरा नहीं धोवत, आप कटोरा बर्तन। आज पानी उनी नहीं मिलत है का भैया? नहीं, ये जान तनी दूर, दूर रहो, बैठा भैया, तनी दूर रह, खटिया, ई बाबू के। होली, होली, होली एक दिन बचा ना, 2 दिन बचा ना, से पहुंच जाती, ई बाबू के खटिया हमरे धोवत है नहीं का। अच्छा, कहाँ गएन बाबू? ना देखात, बहुत चीन्हत रहेन हमका। चुप रहते हो, दई झरू की नाती तो कबो देखत नहीं आए तो का हम का जानी कहिया बाबू तो का चीन्हत रहे। या। यही बात व्यवहार से। ए, कुछ गावे वावे आवत कि बस ऐसे ने हलो रहे। चुप रहा भौजी, ई देहिया ही हाथिये से लइके का करता तू, तुझे कमा धमा ना सकता, घरे घरे भीख मांगत, हाँ? कमाते तो वही मलकिन। ए, कमात आई कमाई, आ इनका इतना हट्टा कट्टा शरीर लेके घूमत आ, भीख मांगत आ, से इतने बीच के संझा कहीं जाए के बेच के पीहे, इनका पता बाटे। आए हम जान ना, ये ना, ये कसम खात है, ये देख लिया, कसम खात है, हम सब ई सब ना काम करित, बेचित ना है। एकदम गलत बोल दिया। तीन चार ठी का दे लग कसम। हाँ। तोरे तीन चार ठी लड़कियां भैया। हाँ। ऐसे बियाहवा के करे होए, ये दीदी, हमें बड़ी ऊ लागत। हमरे तो खुदे भौजी हंसी आवत है, ए मंगताऊ बरस के बियाह करे भौजी। चल रोजी, भुखान है का, एक रोटी दे, लाइ के दे, बहिनी खाए। ए, हे, एक रोटी ऐसे ना देब, हम कहत है इनके जब लड़का बच्चा है, ई खोरल है, कटोरल है, कौनो काम ना होई। कमा धमा। चल रे, हटा, मुँह खोर हटा, ले, ला, मालकिन, हम दे, जौन होए, खा के जौन हटे, चली। यही बार तो दादे माया मन हटा, हटा, हटा ले, पहले हटाओ। हाँ, हाँ। एक चल, हम धर, हट। आवत साथे जौन हटे, जौन खिलावत दे, देखा, जौन। हियाँ किचाइन जिन करा, हियाँ ऐसे। बिट्टी, आप सन कट मारा। और मुँह बैठ रे, और मुँह बैठ, का करे, मुँह बैठा। आ, तू कह देता, बता तनी, तू और मुँह बैठा। हाँ, बस ये ले रही थी, ये डंडो हम कहीं कुकुर बिलार न काटे। अरे, ऐसे मत देख, हम दू जने यहाँ। देखा मालकिन, देत हो दे, नहीं कि नजरिया हो जी। अरे भैया, इनके नजर लागत इनके है। करठऊ को ज्यादा नजर लागत है। भौजी देखत या। हमरे तो ए, हंसी का आवत करी, हम सब जौन अटे बहुत। भौजी। इधर कुछ सुनावे में जानती है, तो घर है। ए, तनी कुछ सुनावा, हमरे बिट्टी सुनी है। अरे अब का कहा, ये जान ले कि आज देखा नौटंकी जिन कर, तनी दूर होके बैठा। और जो ए, बाटे जौन तोरे भौजी कहीं हुए गाय दी का रे। सुना दे भैया। हाँ, ये जान ले मालकिन कुछ कहब ना। अब घर है जौन अटे, वो सामान बेसाए पैसा ना रहन तो जौन अटे बहुत बिगड़ी से आज। केका सामान खरीदे करे? करे हुए कि जौन अटे वो निकरी है, वो वह कहे गाँव गया है। अब भाई लौटे वो। के निकरी है, के गाँव तोरे घर में मंगबे खाब करत है? हाँ, ये खानदानी है, पैसा कौनो और कौनो काम है नहीं ना। अरे हम कहत ही शहर चला जा कमा। ए बिटिया, हम सुनी यही कि जौन ई भिखमंगवा होत ही, बहुत अमीर होत ही ये। हाँ, ये भाई जाइए भौजी, ठेकवा पे होई। हाँ। अउ बेचिहैं, अउ जानती है, का नाम भी है, गंदा गंदा चीजवा, ई सब खात है। मालकिन, पंचायत जिन करा, लड़के कसम खाए, तब तो हाँ, लावा। अच्छा, ले सुना देता ही। सुनावत नहीं। हाँ, सुनिए भौजी। चला, सुनावा। कि माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई, ये भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। भौजी, गाना बंद करावा। असर होता है, असर होता है, मिले, असर होता है। असर होता है, मिले। दूसरा सुनावा भाई, दूसरा सुनावा, हमार बिट्टी को तो अच्छा, ठीक है, ले फिर सुना। रोवा जिन। हमरे जब माई गुजरी रही ना। काहे नथिया गढ़ौला सोनार के? अच्छा, हाँ, तो रोवा जिन। अच्छा। सोनार। ए, एमे सुर नाहीं, नोकल रे बजाई तो। एमे कौनो ताल नहीं ना। या देख, एमे केतना ताल बा। कटोरवा एक दूसरे को देते। कि राह चलीला तो टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़ौला उधार सैया जी, वाह, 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 नथिया गढ़ौला उधार सैया जी। ए भैया, हम कमाए खाए दे। चल, ताऊ गा ले, गाओ, गाओ। हम खड़ा होके सुना। हाँ, चल, उठा। अरे रामा केकरे घर में चला जाई कि पूरी सब्जी खाई रे हारी। अरे रामा केकरे घर में चला जाई कि पूरी सब्जी खाई रे। अच्छा, कहा थी, इधर रहो। कहा थी, इनका सबका मालकिन दे दो, हम चलते ही लखत हाँ, हाँ, भौजी, भौजी। ना लिया जा, आज तो नहीं, बहुत खुश से कह जा तू सबे। नहीं, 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 भैया, तू चला, हम लेके आओ। हाँ, इनका दे, हम चलते हैं। हम लेके आओ। ले, ले, आए रे। मालकिन, अब कुछ हो। ए, जा, जानता जात्या हाथ ये शरीर, भाई बाबू हमरे आउतो हूँ। ए, जाते हियाँ से कान निका बैठा, ऐसे जाला जीव घेरे रहा थी हमार। अरे, हम कहते इतना गाना वाना सुनाए, कम से कम कुछ तो दे दे मालकिन। ए, अरे, कौन है रे? ए, बाबू, ए, कहिए से आए हैं, एक जने और आ रहन मांगे, जो नट जाता नहीं है, घेरे हैं जुआर। अरे, अरे, दूर, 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 दूर। अब भाई देता है। का दही? हाँ। कहाँ का तार भाई करवा कि नहीं देखा रे? भाई करवा चला गए ने। अरे, हमका कह रहे तनी कान साफ करे खातिर नहीं आई। का बाबू, ये सब ही काम करत हैं? हाँ, सब करत हैं, का करे से मांगत का था? इनका सब बतौते नहीं, हम सब साल भर में एक दिन मांगे वाले ही। ए बाबू, इनके भाई करवा आए रहन है। अच्छा। गाना बजाना बड़ा ठीक है। हाँ बाबू, जिन कहा जो नाच नाच, जोन जोन गाना। गाना और सुना के हमारे गटई पर गए। नहीं, पहले वो नौटंकी में नाचत रहन ना। अच्छा। हाँ। अरे, वो कम देखे। तब है इतना अच्छा डांस। अरे बाबू, यो जोन है, ये तो पहले कहीं नजरिया हो जिन, फिर नाची, बहुत बढ़िया नाचे। ए ना, वो मतलब एक्टिंग मस्त करती है ना, वो अच्छा डांस वांस करती है। नहीं, वो तो ठीक है। काहे दुल्हन हो? इनका का हो? कहा थी पगुअत कल आए हो? अरे तो 2 दिन पहले गोझा ओझा नहीं बनल। अब देखा, पहले के बनाओ, बासी तो बासी, अब खाए वाला जमाना चला गया, जानता है यार। तो ताजे दे दे। तो ताजा अभी बना नहीं ना। ताजा अभी बना ना है ना बाबू। बाबू, ए, दूर रखा, खोरा ओरा धोते नहीं अरे ऐसा। चला जाए दे, मनाई के इनका सुकर रखना चाहिए, मनाई के तन पर। का तई, कहो, कल उतर ठीक रहा, कहती इनका आया कुछ। बाबू, अब आई कुछ ना, संझा जूनी में केहू किया, मतलब। कुछ न हो तो मठवा दे देना, 4 टिकट दिलो ना है। अबे भैंसिया दे झुरुक नाती। अबे ना लाग बाटे, भैंसिया ना लागो। बाबू, इनका के समझावे, हम सब खुद माठा दही बरे मरत हई। हाँ, इनका दही माठा चाही। भैंसिया बच्चवा कर रहे, तब इनका मठवा दे, मठवा दे दे, मठवा दे, तो कब भैंस मठवा मांगत है? चल, जब आवत रहे मठवा, जब लागत रहे। देखत गया भौजी, अंधेर करे द्या। खाली हाथ जिन भेजा। अच्छा सुन, अच्छा कुछ दुल्हन हो, कुछ लाग जाए का, कलर ए भौजी, दे दे, जोन। ए भौजी, जा ले आवा तनिक दे। हाँ, जा तो दे दे। जा लिया जा। का तई? कल आटे फगुआ चला है, दोनों मिला का ले आए, लड़कियन के लेत आए। ए बाबू। हाँ, लिया है, एक टाइम काम है बिट्टी, ए बाबू, जाते, ये, इनका सब पर पैसा है, धंधा है ई। ना, ई बिट्टी अपने किए बिना काय ना, कल चला है, सब लड़कियन के लाके आए। लावा, झोली लावा, झोली लावा। अरे ले धर। झोली लावा, बहुत ज्यादा देर नहीं। से घेरे हम कहत हई छुई के माँ भौजी, एक धोए डाऊ भौजी। जा लगी जा, जा भा। एक धोए डाऊ भौजी। सेमिया के ले दे, आलू ये दे दे। चल आए कल लाई ले भाई, कुछ ना भैया, संझा हो गया। इसे कलहार के खाए ला नहीं, कच्चे चबाए ले। चल, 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 ठीक है। बात है। ओ बिट्टियो। ओ, ए बाबू, अब हमहूँ जाई तनी। हाँ, जा, जा, बनवा, जा, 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 कल आया। 10-20 रुपया दे दे। नाहीं, नाहीं, बताए तो ना। बाबू। चलो, ठीक है। कल आया, कह दे अपने भाई, कहाँ दादा, कहाँ है, कल देखा। जा, जा, जा। निकल के ना कुकुर काटे। बाबू, निघर घट है ना, हाँ। मानता नहीं, जान ला बहुत। ऐसे ओरे ओरे जाए नहीं, कुकुर काट ले रे, अगवा कटावा कुकुर। बाबू, कानी कानी। हाँ, जाए दे। अच्छा, बनवा जा, को बोला जिन जा। चल, आ यहाँ है ना, हमारे तोरे सारे जिया थे।